दिलवा बा तोहरा से लागल, दिलवा भइल बाटे पागल। ओ राजा, जबले ना देहो लिया के पजेब, त सेजरिया पे सैया सुते नाही देब। अतना काम करे के पड़त है, सारा दिन काम करत करत तो हम इतना थक जाइत है कि हम का कही, सब गोड़वा हाथ हमार पिराए लागत है, ये काम ओराही नहीं आवत है, के जाने कितना काम होएगा हमार, कि काम नहीं ओराए आवत है। और मोबाइल मनई कहत है, लेव आजकल मोबाइल तो जिंदगी है, लेकिन हमें मोबाइल ही उठावे नहीं मिलते कोनो जून, कि हम मोबाइल तनिक उठाई ली। जस मोबाइल उठाई, बर्तन परा है, चलो बर्तन मांज डारो। जस मोबाइल उठाई, झाड़ू लगाइ लेव। तो अब हम मोबाइल बताओ, उठाई तो कौने जून उठाई, हम मोबाइल नहीं उठाइ पाई, तो हम मोबाइल देखब। आज हम खूब बैठ के जब 1 घंटा पूरे घड़ी के मुँहे जब 1 घंटा मोबाइल देख ला, तो ओकरे बाद हम फिर काम कौनो करब, नहीं काम पे यहाँ परे ऐसी तैसी जाए, हमरे हम काम कुछ नहीं, कुछ नहीं। अरे वाह, कतना नेक साड़ी! अरे बाप रे बाप, ये साड़ी तो हम चाहत रहे ना, आज हमरे सामने आई गई। अरे वाह, वाह, वाह! का पगला, का देखत हूँ? हाय रे बाप रे बाप, कितना नीक! अरे पगला, का देखत हूँ? कब आयो? अब्बे आए, देखत हो तब। ये है भाई? हाँ। ठीक। ठीक। हाँ। वाह, का एकर रंग है। वाह, क्या खूबसूरत है। ब्यूटीफुल है पूरा। अरे दादा, का रंग रूप है। ओहो, बहुत गजब लागत है। हाँ। बहुत गजब लागत है। लाई दो। का एके आँखें हैं, देखो, बिल्कुल कौड़िल्ला घस आँख है, एकदम से नशीली। साड़ी में आँख? तब का करे देखे के? हाँ। साड़ी में आँख होत है? तब वो अँखिया नाई है? ई बताइ दियो कि तू हम साड़ी देखे कहन कि मेहरारू देखे कहन है? अरे बाप, तो तू ही तो कह देखो। का देखे कहन है? अरे हम ये हरिया से कम चोट लागी, ये हरिया ज्यादा लागी। अरे हम का कहे हाँ? नहीं, नहीं, तुम नहीं बताओ। का होइगा? तू का हम मेहरारू देखे कहन कि साड़ी देखे कहन? हमें तू कहो मेहरारू देखो। मेहरारू देखे कहन? हाँ। तू कब सुधरी हो? हम सुधर गया। सुधर गया? सुधर गया। तू सुधरो नहीं है। तू ना सुधरे हो है, ना सुधरियो जिंदगी में। तू का करे लागे हो? तू का करबे लाग हो, मैं बताई दो। अरे तो खूबसूरती रहा, आँखें वाँखें देखो तो कैसा है। तू सुधरे मा के हमें दिखाता ही नहीं हो। अरे तो तू कहो वहाँ देखो तो कोई आँखें वाँखें नाम रहता है, बिल्कुल नशीली कितना तो दिखाता तू है। हमें यही बताई दो ओकर चेहरा कि ब्यूटीफुल दिखाता मने हम साड़ी तोसे कहना कि मेहरारू देखे कहना? आउ दहिजरे क पुतऊ हो तू। अब और गारी ना मुँह से खवाओ। गारी तो बहुत जानी था हम, गारी बहुत जानत होबे, लेकिन अब और ना बकवाओ मुँह। तू सुधरियो के ना सुधरियो, हमें अतना बात बताओ तू। अरे तो हम का देख लेन वह कहे? हमसे नीक ही ऊ। अरे खूबसूरत रही तो हम कहेन खूबसूरत ही। हमसे नीक रही? ना, तुमसे नहीं। सुधरियो के ना सुधरियो, ये बताइए। अरे कुछ तो नीक रही तुमसे। हमसे? जाओ, आज तू का वही बनाई और खवाई और काल ही तोहार वही जितना कपड़ा पहिरे हो तो आए को उठ के बैठो, बताई। उठ के बैठो, तोहार नौटंकी बहुत होएगा। तू आज कहियो हम सुधर जाए, अच्छा है। जब से हमार तोहार बियाह भा, तब से तू यही करत चला आयो। खाली तू यहर ओहर मेहरारू देख लल चाहियो, खाली यहर ओहर मेहरारू देख लल चाहियो। और जब तुमसे हम मारब गरियाई तब का कहबो? हम सुधर गए। लेकिन आज सुधरो तो कलिया वहाँ तोहार फिर आदतिया हम देखे थे। तो तू सुधरियो हमेशा के लिए कि वैसा है? सुधर जावे। अच्छा। अब छोड़ के सुधर जावे। सुधर जइबो? सुधर जावे। बिल्कुल? हाँ। पक्का? हाँ। कि कच्चा? नहीं, पक्का। नहीं, कच्चा। तोहार केतके जबान होएगा कि तू आज कहा तो सुधर गइन, कलिया फिर वैसे हो जाता। नहीं, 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 नहीं। हाँ। सुधर जइबो? कहूँ, कहूँ माना बहक जात है। अच्छा। हाँ। का बताई अब, हमार मर्द परत हो, हम का करी, नहीं, हाथ पकड़े, ऐसे मुँह में, ऐसे हम, ऐसे खोस दी, ऐसे उठवाई गई, हाँ, और पूरा चला जाता। सुधरे के कोशिश करी हम। इतना जान ले हो। सुधरे के कोशिश करी हम। जानो? ये झड़ुइया हथवा धरे था, तका फिर उठाई थे, और मना कहा थे बहुत कुछ, लेकिन अब हम कुछ कह नहीं पाई थे कि सबे कहा थे पति परमेश्वर हुआ था। अब यह पति के कौन मेरी इज्जत करी, हम बताओ तुम ना। अच्छा, छोड़ दो। छोड़ दो, मैं काल से आज तो तोहका छाँट के कपड़ा पहिरा दिहन साफ कइके, और सब तारे पर पसारे हन, झुराई गवा है, लेकिन काल से जौन तोहार कपड़ा निकसी, दोसर कोई छाँटी। के छाँटी? जे नीक होई ते छाँटी। अरे तू हमार हो तो तू छाँटी, तू हम्मे चिकनाओ ना, तू घूसब लेबो ना बस। तो भैया, जो कोई सोचे कि हम का कही, अब हम सभे ऐसा नाई है, लेकिन हमार मर्द आज डांटित है, आज रिसियाइत है, काल वह काम फिर। लेकिन अब हमहू परन कइ लिहन है कि इनका हम सुधारिन के तो रहब, यह जान लिहो।